कहो बप्पा, काव सोच के तू हमार नाव मुसीबत धइ दिया रहा, और कौनो नाव यह धरती पे नाई मिला रहा तुहैं? पूरे स्कूले भरे के लड़के हमें चिढ़ावत है, गाँव के सब मजा लियत है। मुसीबत कौनो नाव होत है यह धरती पर, हाँ? बहुत नाव है दुनिया में, कौनो धइ देहे होतेउ, ई मुसीबत काव सोच के तू धइ दिया रहा? हम अब स्कूले नाई जाब, कब्बो नाई जाब उमिर में, का बताई देत है। बा तुहूँ बौरहा भय, नाव से का फरक पड़त है मुसीबत बेटवा? ओका खातिर तू बहुत ढेर परेशान ना हो। जब तक छोट बाटेउ, लड़िका बाटेउ, तब तक सब चिढ़ावत है, परेशान करत है। जहाँ थोड़ा जिताहिल भयो, देहिम जांगर भय, ओकरे बाद तुहें केहू छेड़बै नाई करी बिना मतलब का। नाव वाव में ना पड़ो तू। अब जवन नाव परि गई एक दाईं, दुनिया तुहें नाव से जाने लाग, वही नाव से तुहें बलाई। अब हम केतनो कोशिश करी या तू चिल्लाओ, मूड़ पटकाओ, नाव नाई बदलत भइया। अब गाँव में तो बिल्कुलै नाई बदलत। लड़िका नाई हन, अठई हम पहुँच गए ना, सज्ञान होइ गए हन। अब एक बात का तू सुन लो बप्पा, हम स्कूले नाई जाब तो नाई जाब। हमें बहुत शर्म लागत है जब कुल लड़के हमें चिढ़ावत है तब। हाँ, देखा कस सारे चपराहा के, स्कूल नाई जाबो तो घरा बैठ के घास छोलबो ससुर। आज तो कह दिया है, हम सुन लिया ना मुसीबत, लेकिन आज के बाद जब यह मेर कौनो बात तोहरे जबानी पर आई गए, तब बहुत मारब, घर्रा घर्रा इतना मारब कि देहिया भर कट जाई तोहार। ससुर बहुचट स्कूले नाई जइहैं, स्कूले नाई जाबो सार तो जिंदगी बीत जाई ईंटा गारा ढोवत ढोवत। जैसे हम जिंदगी भर मजूरी किया वैसे तुहूँ करबो गदहा। आखिर तू काहे नाई समझे के तैयार है बप्पा? जैसे हम क्लास में पहुँची थे, कुल लड़के चिल्लात है, "मुसीबत आई गए, मुसीबत आई गए।" हम नाई जाब, हमरे बहुत शर्म लागत है, बिटियन के सामने कुल लड़के हमार मौज लियात है। हम नाई जाब, बस या जान लियो। अरे तो ओका खत्ती हम स्कूले चलब, मास्टर साहब से मिलकर उनसे शिकायत कर दिया, वो लड़कन का डांट फटकार दे, तुम्हें केउ नाई चिढ़ाई। लेकिन स्कूल छोड़े के बारे में तो बिल्कुल बात करबे न कियो तू हमसे। हम नाई जान पाए कि तू हमार नौवा काव सोच के धरे रहा, हैं? काव सोच के धरे रहा? बताओ हमें एका, कवन मुसीबत फाट पड़ा रहा जौन हमार नाव तू मुसीबत धर दियो? अरे राम खिलाड़ी भइया, ई तोहरे मुसीबत काव कहत है हो? मैं देखत हो काका का सारे गदहा के, कहत है कि हमार नाव तू मुसीबत धइ दियो, हमें स्कूली लड़के चिढ़ावत, हम स्कूले जाबे नाई करब। मैं सार स्कूले नाई जइहैं तो करिहैं का, ई पूछब इनसे। अरे तो राम खिलाड़ी, तू मुसीबत का मुसीबत काहे नाई समझे तैयार हो? जैसे लड़के तो लड़के होत है, कुल पदियावत पुर्रावत होइहैं या नाई, तमाम चिहरावत होइहैं, यही नाते तो परेशान है। जैसे कौनो राह निकलत हुए तो इनका नाव बदल दियो भइया। अबहीं सौकियर बा ना, जब कहूँ दसवें वसवें में पहुँच गए तो उमिरिया भर मुसीबत रही इनका नौवा। आखिर यह तो हमहू कही थे काका, लेकिन ये कुछ समझे के तैयार नाई है इतना दिया से। दसन दाई हम कहे बहन कि बप्पा हो हमार नाव बदल दियो, नाव बदल दियो, लेकिन ये कौनो मेर में सुने के तैयार नाई है। गाँव भर के लड़के जई हुआ था तई हमें परेशान करत है। यह मेर के नाव हमार काहे धइन के सबई मजा लिया है। अब तू जाने चाहत हो तो सुनो, आज तुहें हम बताए दिए थे सारी हकीकत। अरे रहा देतेउ काका, काहे लड़कन पड़कन के सामने तू हमार बेइज्जती करे में लपटियान हो? नाही हो राम खिलाड़ी, यमहन इज्जत बेइज्जती के कौनो बात नाही है। जैसे उ लड़का हुए, ओकरे मन में ई सवाल पैदा भय है, तो तुहें ओकर जवाब सही से दे दिए चाही। अब तू नाई दे पावत बाटे कौनो कारण से, तो ओका हम दे दिए थे, बाकी बेइज्जती वेज्जती कौनो यमहन नाई बात है। तब सुना मुसीबत भइया, जस है कि तू यह धरती पर आवे के पहिले अपने अम्मा बप्पा के लिए बहुत बड़ी मुसीबत खड़ी कर दिहो रहा, बहुत भारी। ऐसा तोहरे जन्मदिन में और तोहरे बप्पा के बियाहे में खाली 25 रोज का अंतर है, कुल 25 रोज। तोहरे चक्कर में तोहरे बप्पा इतना मारा गए रहा भइया, बहुतै बान्ह के वो मार मारी ना तोहरे मामा लोग कि आज तक बयार पकड़त है इनके। मैं ठंडिया में सोझा चल नाई पौते भइया, और काव कह जाई। तब जब तू पैदा भय इतना कष्ट कसरत के बाद, तब पहिले तो तोहार नौवा सभै नैहर दीन धइ देहे रहे। तब ओका हम रहन भाई, हम डांटन फटकारन सबका कि जैसे नैहर दीन कवन बनाव होवत है। ओका बेचारे का उमिर भर सभै सतइहैं, परेशान करिहैं। तब नैहर दीन से बदल के तोहरे बप्पा तोहार नाव मुसीबत धइ देहे रहे। जैसे तू मुसीबत खड़ी कर दिहो रहा ना। जब तू भयो है या धरती पैदा भयो है, तब तोहरे बप्पा के ऊ हाल रहा कि देही में कौनो अंग बचा नाई रहा जहाँ पट्टी न लाग हुए। तोहें बहुत दिन तक यह छुई नाई पाइन है। यह कुल कारण रहा तोहार नाव पड़े के, और कौनो बात नाई रही भइया। आखिर तब एमहन हमरौ कहूँ गलती है काका? हम का जानी कस मुसीबत का आफत इनके खोपड़ी परी रही, हमें तो कुछ पता नाहीं रहा। तब आखिर हमें काहे यह बिचवा में लपेट दिया तोहरे सब? हमार नाव तो कम से कम ढंग से धई दे होतेउ, हैं? बे मुसीबत, तू कौनो अकिल बुद्धि लगौते नाई बाट्यो। जैसा जतना आफत आए रही, कुल तोहरेन जात खास से रही। जतना बरतिहा तोहरे बप्पा के बियाहे में बराते गए रहे, सौ सौ गारी सब गरियावा गए रहे। नाऊ पंडित बेचारे वहू नाई छोड़ा गए रहे, वनहुक दुर्दशा होई गए रही। यह कुल बात रहा। और दूसरी चीज, तोहार नाव बहुत सोध के धई गए है। जैसा कुछ आदमी के नाव ऐसा होत है कि खाली एक दाईं काने में पड़ जाए तो उम्र में न भुलाए। जे कुछ न जानत होई तोहरे बारे में, तेऊ जब तोहार नाव सुनत होई तो थाह लगाए लेत होई कि पैदा होते अपने अम्मा बप्पा के लिए बहुत भारी मुसीबत खड़ी कर दे रहे। अरे अब रह जाओ काका लोग, काहे लड़का लोहरी के सामने हमार कपड़ा उतारे पे लपटियान हो? यस है, जतना या न जाने के रहा, सब जान चुका है। अब यसे फाजिल यक्कौ लफ्ज न कहो, तोरे हाथ जोड़ी थे काका। फिर वह बात कही तू कि राम खिलाड़ी, जैसा तोहरा नौवा राम खिलाड़ी काहे परा रहा, यहू के जानकारी हमें बहुत ढंग से है। तो तोहरे नाव के पीछे जस खेला रहा, वह खेला तू अपने समय पर किहो। तो जब करत तू नाई डरान्यो, तब कहत क्यों काहे के डराए भैया? अरे तब सात पीढ़ी उल्टी डरबो इकट्ठा में, यह पूछा था या नहीं बताए दियो, जानकारी होई गए, अब रहा दियो, खत्म कर दियो। अच्छा ठीक है भैया, तो मुसीबत भैया तोहार कुल डाउट हम एकदम क्लियर कर दिहन है। अब जवन ई चिढ़िरावे वाली बात कही है ना, तब अब जब तुहें कही मुसीबत आइ गए, मुसीबत आइ गए, तब कह दिहो, तो का कह दिहो, डरायब ना कि शांत रहो ना, सही मुसीबत खड़ी कर देब अब। कहो राम खिलाड़ी, मने तू लड़का पैदा किया है कि आफत, हाँ? इन्हें बेकारता के अलावा कुछ और सिखाया रहा अपने जिंदगी में कि मने कुल खाली उखमजिया ही पढ़ा के पास कर दिया तू? यस का तोहार बिगाड़ लीन हमार लड़कवे हो, मरकाहे काका, हाँ? मने यहू से फाजिल ये ससुर कुछ बिगड़ते, जौन मुसीबत बना घूमत है गदहा सारे बौचट। खदियरे रहन पकड़ में आए गए होते तब पकड़ टेंगरी भजा के पटक दी, मर जाते वहीं दरियाए। चांडाल सारे उखमजी। खबरदार मरकाहे काका, बस लिमिट भर बोले, फाजिल बात कही बिल्कुल नाहीं बर्दाश्त है हमें। हम अपने लड़कन का भर बहुत मोहाइत है, वरना कुछ जो उटपटांग कहो तो बवाल हो जाई बहुत ज्यादा। ए, थमाओ हो, थमाओ राम खिलाड़ी, बवाल ववाल ना करो। का होइ गए मरकाहे बाबू, हाँ? का कह दिसन का लड़कवा? अरे कुछ पूछो ना पहले ही बाबू, का बताई दे तुमसे, मैं लड़का हुआ सारे आफत हुआ इनका। हम बैठा भैंस दुहत रहन अपने मुहारे पे एकदम निधर के प्रेम से। अब ई सार पढ़ के लौटा रहा वही कहीं इनके मुसीबता। बस पता ना ये का सारे के का सूझा, हथवा में लेहरा डंडा, भैंसिया के पिछवा कोंच दी सारी। अरे तो जवन लात मारिस है उ भैंसिया कि 2-3 घंटा तक हमरे होशे न रहा। दूध के दूध कुल उड़ाई गए, भैंस लात मारिस तो हमरे भकाली में पड़ा रहन हम 3 घंटा। यह कुल कौनो आदत हुए लड़कन के? लड़का हुए, लड़का करे, कौनो अनुवादी कह दिया चलाऊ है। ये तो जिया रह लिया उतारू हो गए हैं एकदम से हो। माफ कियो मरकाहे बाबू, हंसी छूट गए हमरे। यह पिछले 1.5 घंटा से यह चर्चा होत रही। मुसीबत परेशान है कि उनके नाम मुसीबत काहे पड़ी गए बाय। है हमरे सब समझावत हैं तो मुसीबत, तू तब यार जथा नामे तथा गुणे मारे लोप कह दे, जेरे ले लेबे रहो तू इनके मरकाहे बाबू के, यह कौनो तरीका होत है? हियाँ हंसी मसखरी कौनो बात नाई हुअत बाय हो चिरौंजी लाल। बच गए ना, आज हमार पराने निकल गए हुआ। तोहरे सबसे होई त्यार जौन दाँत चियारत हो बिना जरूरत के, हैं? ई बर्दाश्त करे लायक बात ही हुए ना, बर्दाश्त करबे का हम। आज के बाद जो है हमरे मुहारे कहूँ दियख पड़ गए तब पकड़ टंगरी भजा के पटक दे, परान निकल जाई इनका। और एका तुहूँ दुइनो कान खोल के सुन लिहो राम खिलाड़ी, छोड़ा भर नाई है। अरे नाही मरकाहे बाबू, जतना बड़ा अंधियर न करो। ऐसा लड़िका लड़िका कह दिए तो बूढ़े बुजुर्ग की काम नाही हुए कि ओकर बदला लिया। का सारे का हम सौ सौ दफा समझाएं, लेकिन एकर कुछ बुद्धि काम करते नाही है। अब्बे इन्हें हम कस के आहरी थे, तू ओकर चिंता न करो। आज के बाद ये हमियर के कौनो दुर्घटना नाही होई तोहरे साथे। हम ओकरे लिए माफी मांगी थे। जैसे बेरमहा है सार, तबियतियो एकर खराब रहत है, मारे पीटे ना। तबो राम खिलाड़ी, ये मुसीबत जवन आफत काटिन है आज ना, एका खट्टी इन्हें कुछ न कुछ दंड मिले चाही। हाँ बिल्कुल काका, इन्हें तो ससुर का हम बांध के आहरब, तो के लिए परेशान न हुआ।